हमार महतारी बाप एकलौता लड़का देख के हमार बियाह कराए दीन और कहिन, "जाओ बिटिया, अपने ससुरारी में है तू राज करबो राज।" अरे बहिनी, कहिन कि एकलौता लड़का है और खेत बारी, घर दुआर, बगिया, फुलवारी सब तोहार हुआ है। जाओ बच्चा, तू महारानी बन के रहबो, महारानी, राज करबो राज, जाओ राज करो। यह देख ले बहिनी, दूनो टेम घास काटित है, गोरू बछरू देखित है, चौका बर्तन करित है, खाब बनाइत है। ये घर का रानी क्या कहा है, नौकरानी होइ गएन है हम, मालिन होइ गएन है। अब यह देखो, फूल सींचित है इनका। अरे बहिनी, दुइ चार देवरान जेठान नीक हैं, लेकिन एकलौता लड़का में है बियाह ना करे। जौन एक तिनका उसकाओ ना, वो अपना उसकाओ, केहू दूसरे के सहारा नाई है कि केहू दूसर एक तिनका उसकाए दे। अरे बहिनी, दिन भर हफर हफर कई कई मरी जाओ। ई बताए दो बहिनी, के धन लइके अपने साथे जात बाय, कुल यहीं धरक धरा रहि जाए। अरे बहिनी, जब जियरा का सुखाई ना रहे और करत करत खटात खटात यही मइहाँ जीव परान निखर जइहैं, तो का करब धन? आय, केउ धन लइके गवा है? है नाही तो। अरे का हुआ हो चटकीला जिज्जी, केकर जीव निखरा जात बाय? अरे हमार जीव निखरत है बहिनी, और केकर निकरे? ई नाई कि एक लागेन जीव निखर जाए, छुट्टी पाए जाए यह जंजाल से। अरे बहिनी, मरे तहार दुश्मन, अभी कौन उमरिया भवा है कि तू यही उमर में यहाँ चल बसो? अरे का करी बहिनी, यह टहली से हमार जीव उबियाई गवा है। अरे चटकीला जिज्जी, घर के टहली से तो सबका जीव उबिया जात है। का तू ही नोखे में कौनो टहल करत बाटी हो, हैं? नहीं तो। हम तो कही था चटकीला जिज्जी कि हमसे सबसे ठीक तो तू ही न भले हयू। जानी कि नहीं, हम तीन तीन जनी हैं, लेकिन कटन जुझन मचा रहा था। ये टहल केहू कह ले है तो मुंह फुलाए बैठी रही है। जान पता कि काम नाई किहिन है, तीर मारिन है कौनो। सही कहत हूँ, हमरे सब मा तो पटीदारी लाग रहा था कि अब ये काम हम किया तो ये काम तू करो, है नहीं तो। अरे चटकीला जिज्जी, अब जो हम घरिया में से गोबर ना बहाई ना, तो पूरा पूरा दिन वैसे परा रहा है, गोबर सड़ जाए हुए मइहाँ, लेकिन केहू ई मजाल नहीं है कि उठा के बहाए दे। जान पड़ता कि जैसे हमारा नाव लिखा है, सब इंग्लैंड और लंदन से आइन है। यह कहो चटकीला जिज्जी कि हमार माई दादा अपना सिखाए रहे कि बच्ची जवन कुछ मूड़े परे सब कई डारो, ई नाई कि पढ़ी लिखी है तो ओके तान उतारो कि हम ना करबै, ई ना करबै, ऊ ना करबै, हम यस के हैं, वस के हैं, अतना पढ़े लिखे हैं। अरे बहिनी, ई नाई है कि जो हम तनिका लेट हो जाए तो केउ चाय पानी धई दिए। ये हमरे चमेली जिज्जी गोरू बछरू मइहाँ बाँच जाते और बड़की जिज्जी हमरे तो खाली हुकुम डोलावते हैं, जान पता कि देशवा का प्रधानमंत्री हो गई हैं। तब तोहरे सब कहिया ठीक है बहिनी, एक जनी खेती बारी टहल देख लेत हो, एक जनी गाय गोरू कहिया देख लेत हो, एक जनी घर का टहल देख लेत हो। कम से कम ई तो ना है कि एक जन के मूड़े पे बोझ लदा है। हाँ, हाँ, चटकीला जिज्जी, ई बतिया तो तू एकदम सही कहत हियो। दुई तीन जनी रहा ना, तो ई नाई रहत कि मूड़े पे टहल लदा है। ये काम कइ लियो, ओकरे बाद में कहूँ जाओ, ओल्लो बैठो, फुर्सत रहत है। वह बतिया कहते बहिनी, हमें देखत है यू, जो हम खाना ना बनाई तो खाना ना बनाए, और गोबर ना बहाए तो गोबर ना बहाए, जो हम एक तिनका इधर से उधर ना उसकाई ना, तो जाने रहो सब परा रह जाए हमरे घर मा। अरे चटकीला जिज्जी, कम से कम तुम्हें खाए पिए तो आराम बाय। आराम दे कही था तुसे कि जो हमरे घर में एक दर्जन केला आ जाए ना, तो सबका जान जाओ कि आधा आधा मिलत बाय। तू चटकीला जिज्जी अकेले है, तोरे घर में जो एक दर्जन केला आ जाए, तो 5-6 दिन खाबो तू। हाँ रे झिनकी चमेलिया, तू तो ई बतिया एकदम सही कहियो। आउ नहीं तो का चटकीला जिज्जी, तू अकेले है ना, तो तहार जब मन कहे तब तू हाट बाजार से टिकिया, समोसा, चाट, फुल्की मंगवाए सकती है। अरे बहिनी, जो हमरे घरे 5 किलो जलेबी आ जाए ना, तो ये जाने रहो कि एक एक छत्ता मिलत है सबका। और जो कहूँ केहू चोरी से टिकिया समोसा मंगवा ली सबना ताई, तो जो केहू जान गो बहिनी, तो वहू ताई महाभारत हो जात है हमरे घर मा। बहुत सही बात कही रे झिनकी चमेलिया, यह जाने रहो कि आज से हमार कुल टेंशन ही दूर होई गवा। अब तो बहिनी हम फिरिंगी अस नाच नाच के कुल टहल करब। अब हम कभो शिकायत ना करब बहिनी, कभो सुनबो ना कि चटकीला जिज्जी यही मेर कहत रहीन। अरे हाँ चटकीला जिज्जी, 4 दिन के जिंदगी है, बढ़िया मौज कई के जिया, तू अन्ना से मैं टेंशन लेते है यू। एक तो नहीं, यही से हम सब कौनो मेला ठेला छोड़ी तो नहीं है, बड़की जिज्जी कमरे तैयार करी था और लइका चल दी था उन्हें। सही कहियो बहिनी, तू सब अपनो जाती है और हमहू कहीं अपने साथे घिर्राए लिहा जात हो। एको मेला हमारो नाई छूटत बाए कि एको मेला छूटाए। चटकीला जिज्जी, हम बहुत जरूरी काम से तोहरे लगे आए रहन, यही बतवाए के चक्कर में भुलाई गयन। का हुआ चमेलिया, कौन जरूरी काम रहा? ए चटकीला जिज्जी, सुने ना कि बड़की जिज्जी के पतोहिया आई दुआंगे। अरे हाँ बहिनी, उ तो कहिया ना आई, तू आज सुनियो है। तनिको मौका नाई मिला कि चली जाई बड़की जिज्जी पतोहिया तनिका भर दिया खियाई। हाँ, नहीं तो एकदम से जान जाओ कि कामे से फुर्सतिये नाई रहत बाय। लेकिन सुनी थे कि जब से उनका पतोहिया आए है, तब से पूरे गौवा में यहाँ बड़ी चर्चा हुअत बाय। बस चर्चा हो? अरे जिज्जी, सुनी था कि बड़की जिज्जी के पतोहिया बड़ा सामान पाए है, कुल सामानवा डबल डबल पाए है। पूरे गौवा में यहाँ यह चर्चा हुअत है कि दहेज बहुत पाए हैं बड़की जिज्जी, और पतोहियो बड़ी सुन्नर बाय, तिलकियो ढेर के चढ़ा रहा। देखते हो बड़की जिज्जी के कितना घमंड से चलत बाटिन, जाने नाई पड़ता कि हमार सबका जेठान हुए, बोल के नाई राजी हईन। हाँ, हाँ बहिनी, देखित है, कैसे उड़त फुड़त चलत हिन बड़की जिज्जी, तनिको केहू के यहाँ टेउती नाई अब। तो चलतू नाई है चटकीला जिज्जी, तनिका देखि आवा जाए बड़की जिज्जी के पतोहिया। तो जब से इनका पतोहिया आई, तब से नौकने घरा मइहाँ रहे लागिन, ई पुरनका घरा छोड़ दीन, हमरे सबके सथवा अब नाई रहतीन। तो चलो चटकीला जिज्जी, तनिका देखि आवा जाए। अरे काव कही बहिनी, अब्बा जो हम देखे चलबे दुलहिनिया, तो हमार बूढ़ा हमरे पहिया बिगड़ जइहैं। यह कहिहैं कि हमार माई होइ गई हैं, ये हमरे रहते हुए ये गाँव भरे में घुमंडा मारती हैं। काहे से वही सबके हियाँ जाती हैं दुलहिन उलहिन देखे, हम वही कहूँ नाई जाइत है। अरे चटकीला जिज्जी, का जिंदगी भर बूढ़ा थोड़े बैठिन रहिहैं? देखतू नाई है कि पाकाम होइ गए हैं, का जानी कब चुई जाए। हाँ? और जब वही ना रहिहैं तो तुहिन तो जाबो कुला लंगिया दुलहिन उलहिन देखे, जब तू ना जाबो तो तोहरे हियाँ के आए? अरे बहिनी, ई बतिया तो तू सब सही कहत है, लेकिन जब अम्मा हमरे अबहीं जियत हैं, तो काव को जाई हम लबलबाए के कुला लंग पहुँची रही। हमार कहा मानो चटकीला जिज्जी, तो चलो देख आओ, केउ घर द्वार ना देखे रहो तो कैसे जान पाइबो कि गाँव में केके घर द्वार कहाँ है? और जब देख के आए तो अपने बूढ़ा से बताए दिहो कि बड़की जिज्जी के देवरनिया जात रही दोनों, वही बलाए ले गए रही, वही साथे चली गए रहन। अच्छा चलो बहिनी, चलो फिर देखिन आवा जाए। देख लिया जाए हो, देख लिया जाए, देख लिया जाए हो, देख लिया जाए। चलो बड़की जिज्जी के पतोहिया देख लिया जाए। हाँ, बड़की जिज्जी के पतोहिया देख लिया जाए। अरे बहिनी, केउ बाई हो? अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे देखत हो झिनकी, बड़की जिज्जी पतोह पाई गईन, बोलतै नाई हईन। अरे बड़की जिज्जी ज्यादा दहेज पाई गई चमेली जिज्जी, यही से उनके घमंड होई गवा है, घमंड, यही से नाई बोलतीन। अरे देखत हो बहिनी, बड़की जिज्जी कितना सुंदर घर बनवाए हैं, पाँच तल्ला का है। अरे ई बताओ बहिनी, बड़की जिज्जी के लड़कवा काव करत बाटे, इतना धन इनके होई गवा है, इतना दहेज पाई गईन? अरे चटकीला जिज्जी, लड़कवा इंजीनियर है, इंजीनियर। तब्बे तो बहिनी इतना दान दहेज पाए हैं। हमें तो लागत है कि ससुररिया में नवे घरो बनवाए दिहा होइहैं। हमहू लागत है बहिनी, कैसे बहिनी लड़कवा जल्दी में नौकरिया पाए है, तो इतना जल्दी तो बड़की जिज्जी ना बनवाते हैं पाँच तल्ला। वही समधनो मनवे उनके बनवाइन होइहैं। तो बहिनी अंदर चल के देखा जाए, जो बड़की जिज्जी अपन पतोहिया देखावे तो देख लीन जाए, न तो फिर भाग चलो अपने घरे, हैं? नहीं तो मार बोलतै नाई हैं, का जानी कौनो चीज का घमंड होई गवा है इन्हें। अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे हे झिनकिया, हमरे गोहराए नाई बोलती है, तू गोहराओ रे बड़की जिज्जी कहिया, के जान बोलबाई करे तोहरे गोहराए से। बड़की जिज्जी, अरे हे बड़की जिज्जी। अरे बहिनी, कनौ अपने हेड़ा फोनवा लगाए रहन, तो कुछ सुनाई नाई पड़त रहा हम्मे। जब एका निखायन तो जान पड़ते जैसे केउ गोहरावत बाय हम्मे। अरे क्या हुआ बहिनी? अरे बड़की जिज्जी, हम वो झिनका चटकीला जिज्जी हुई। अरे वही घर में यहाँ बैठी बैठी बोलबा कि निखरबो करबो बहिरवा? अरे चमेलिया, बहिरवा का आई रे? चली आओ घरहिन मइहाँ, का तहार सबका घर ना हुआ है? अरे का हो बड़की जिज्जी, कनवा में अपने ढक्कन लगाए बैठी रही हो? अतना जोर जोर से हम सब गोहराए नी और तू बोलियो नहीं। सही कही रे चमेलिया, हम यही कनवा में अपने हेडफोनवा लगाए रहन, यही से सुन नाई पाए तू सब गोहरायू। अरे मोरी मैया रे मैया, बड़की जिज्जी हेडफोन लगावे लागिन बहिनी। अरे ए बड़की जिज्जी, ढेर ई हेडफोन ओन ना लगावा करो। सुनी थे कि एका लगाए से ना मनई बहिर होई जात बाटे, और तहार उमरियो कुछ होई गवा है, बुढ़ापी जो सुनियो ना पाइबो कुछ है नहीं तो। अरे बैठ रे झिनकी चमेलिया, काहे खड़ी है तू सब? बैठो हो चटकीला बहिनी। सुनेन बड़की जिज्जी की पतोहिया लइके आयु है। अरे हाँ, हाँ बहिनी, भाई कल्हिया लइके आयन है। अरे हाँ बड़की जिज्जी, कल्लुआ कल्हिया कहा था कि भौजी आइन है, लेकिन मौका नाई पायन है। यही गाय गोरू में बाझी रह गयन सारा दिन कल्हिया। तब आज तनिका भर मौका मिला तो कहें चलो देख आओ जाए पतोहिया कहिया, नहीं तो बड़की जिज्जी कहिया कि केउ आइन नाई, जान पड़ते कि जैसे हमरे पतुआ हुआ, उनके दोनों जन का हुआबे ना करे। नीक किहू रे जौन चली आयु। अरे का हमरे अकेले हुआ, तोहरो दोनों जन के तो हुआ पतोहिया। अरे हे बड़की जिज्जी, हमहू आए तोरे पतोहिया के देखे ताई। कहो लिख उख के धई लियो, नहीं तो भुलाई जाओ। तो बाद में कहो कि चटकीला बहिनी तो अइबे नाई किन हमार पतोहिया देखे। हम सोचन कि जाए बड़की जिज्जी के पतोहिया देख आई, नहीं तो जब हम अपने लड़को के बियाहवा करबे तो बड़की जिज्जी तो ना अइहैं देखे हमार पतोहिया। अरे हे बड़की जिज्जी, सुना ना कि बहुत दहेज पाए है तू। अरे हाँ जिज्जी, सभे कहा था गौवा मनइवा कि बड़की जिज्जी के पतोहिया कुल डबल डबल सामान पाए बाय। अरे झिनकी चमेलिया, एकदम सही बात बाई। यह जाने रहो कि इतना धन हमार पतोहिया लाई, इतना धन लाई कि पूरा घरा हमार भर गवा है। सामान तो इतना होई गवा है कि धरे गल्ली नाई है। हाँ? अरे बहिनी, यह जाने रहो कि जब सामानवा के गल्लिया नाई रह गवा ना, तो भूसा के घर में कुछ सामानवा धई दिहन, भूसा के। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, कि तो झिनकी बड़की जिज्जी के पतोहिया काली हुए, बहिर वहिर हुए, लूल लंगड़ हुए, तब तो इतना धन दिहिस बड़की जिज्जी कहिया। ओ नाई तो का चमेली जिज्जी, कुछ ना कुछ गड़बड़ तो जरूर बाटे। देखतू नाई है बड़की जिज्जी के लड़कवा कतना करिया बाय, तो यही में तो केहू नीक सु बिटिया अपन ना दे इनके घरे इतना धन दई के। अरे बहिनी, उ तो अब पता ही चले, जब दुल्हनिया बुलाए देखा जाए, तब तो जाने जावा जाए कवन मेर बाय। ई बताओ बड़की जिज्जी कि बियाह अच्छे से निपट गवा, जो सब बरतिहा गए रहे, बढ़िया से खातिरदारी भवा रहा, और जयमाल वयमाल परा रहा, साज सजावट भय रहा कि नाही? हाँ, अउ नहीं तो का बड़की जिज्जी, बढ़िया से सब पार किहिन कि वैसे विदा कइ दिहिन बिटियो का अपने? अरे बहिनी, बहुत बढ़िया जयमाल सजा रहा। अरे जनतू नाई है, उ वाला देखे नाई है, जो नीचवा से ऊपर आ जात है, सर, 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 वही वाला जयमलवा रहा बहिनी। और बहुत बढ़िया सजावट भय रहा, बहुत बढ़िया व्यवस्था रहा, फोटो खैंचा बाय, वीडियो बना बाय। अरे जिज्जी, वह सर, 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 सर जयमलवा उड़ाए रहे कि कुछ बरतिहन के खातिरदारी किहा रहे? अरे झिनकी, तू खावा पिया बात करत है, खातिरदारी का? अरे कल्लुआ से पूछ लिहा, जौन व्यवस्था रहा कि का बताई समधी, हमरे बहुत बढ़िया व्यवस्था किहा रहे, खाली एक पौवा के तो छियाना रहा, छियाना। हाँ? एक पौवा के छियाना? अरे अउ नहीं तो का बहिनी, छियाना तो बात छोड़ो, आधा किलो के तो खाली हमरे समधी लड्डू बनवाए रहे, लड्डू, कि खात खात पूरा दिन निकल जाए, तू खाए ना पाओ। हाँ? अरे झिनकिया, कहाँ का हलवाई आए रहे, यही में मिठाई बनाइन? अरे चमेलिया, काहे वही लंगिया मुँह घुमाए लियो रे? और सुना। अरे बहिनी, इतना मिठाई रही, इतनी मिठाई रही कि अपने यही लंगिया बनावे खाए खाए के कचाए गए रहे। छियाना, रबड़ी, कलाकंद, मिलीकंद, और हियन तियन का जी काव काव बहिनी, कहत रहा सब है कि हम चिन्हता ना रहन, नौवा ना जानत रहन, जौन जौन हमें खवाए दिहिस। हाँ? अरे बहिनी, खाना तो बात ना पूछो, इतना मेर बनवाए रहे कि हम तुसे काव कही। कम से कम जान जाओ कि 14-15 मेर तो खाली दाल बना रहा, दाल। अरे मोरी मैया रे मैया, अतना अमीर तो मुकेश अंबानी ना है, अतना आइटम तो मुकेश अंबानी ना बनवाए रहे होइहैं बहिनी अपने लड़का बिटिया के बियाहे मइहाँ। अरे बहिनी, हमार समधी मुकेश अंबानी से कम ना है, बहुत धन दिहा है हमें। चार व्हीलर गाड़ी दिहा है, फ्रिज, कूलर, टीवी, पंखा, वॉशिंग मशीन और बुलेटो दिहा है बहिनी। अरे बड़की जिज्जी, चार व्हीलर गाड़ियो पाए है, और बुलेटो पायु है? अरे अउ नहीं तो का बहिनी, चार व्हीलर गाड़ियो पाए ना, बुलेटो पाए है, और ओकरे ऊपर से 5 किलो सोना दिहा है। हाँ? 5 किलो सोना बड़की जिज्जी? अरे हाँ बहिनी, तराजू के जोखा 5 किलो सोना पाए हन अपने बेटवा के बियाहे मइहाँ। अरे बड़की जिज्जी, हमें केहू से ना बताओ ना तो तोहरे घर में चोरी हो जाए, डाका परी जाए। अरे बहिनी, तो कहू अपने लगा हम थोड़े ना धरे हैं, ओका जुरता है हम बैंक मइहाँ जमा करवाए दिहन। अरे झिनकी, जतना हम कुल सुनित है इनका बखनवा, उतने हमार खुनवा जरा चला जात है, जाने रहो। हाँ? अरे चमेली जिज्जी, तू अनासा मत टेंशन लियत हियो, इतना ना सोचो दूसरा का दान दहेज दिया का, नहीं तो बीमार हो जाओ, हार्ट अटैक हो जाए तहार। अरे अउ नहीं तो का बहिनी, पहले दुल्हनिया बुलाए तो देखो, के जान दुल्हनिया कानी वानी ना हुए। सही कहे बहिनी, जो बड़की जिज्जी के पतोहिया कानी होत ना, तो हमार जीव जुड़ा जाती है, जाने रहो, हम एकदम से खुश हो जाइत। तो बड़की जिज्जी, अब पतोहिया दिखाई दियो, हम सब देख लियो, घरे चली जाई, बहुत टहल पारा है बहिनी। अरे हे पतोहिया, तनका सज बज ले रे, तहार काकी वाकी आई तुहे देखाए। और जतना चीज गहना होए अपन नैहरे पायु सब पहिर ओढ़ लिहो, और जौन हम दिहन ना उहो पहिर आयो। हाँ? यह देख लियो बहिनी चटकीला, झिनका, चमेली, आई गा हमार पतोहिया। नमस्ते। अरे मोरी मैया रे मैया, करे झिनकी तो बड़ी सुंदर बाटे। अरे हाँ हो चमेली जिज्जी, हमहू यह सोचन हा कि काली कलूटी होए कि तो आन्हर धूनर होए, लेकिन बहिनी तो बड़ी सुंदर बाय। देखत हूँ अखिया कितना बड़ा बड़ा है, ढपा ढपा ताकत बाय बहिनी। अरे बहिनी, ई तो बड़ी सुन्नर बा, एकरे आगे हीरोइन फेल हईन। अरे राम रे राम, एकर बपवा काव देख के बड़की जिज्जी हियाँ कई गवा बौरान रहा जानो। अरे बहिनी, वह लड़कवा इनका इंजीनियर है, वह देख के इनका बपवा किहिस हुए, और का बड़की जिज्जी के धरा है। तो देख लो बहिनी झिनका चमेली, नहीं तो कहो बड़की जिज्जी पतोहिया नाई देखाइन, लुकवाए लिहिन, हैं, नहीं तो बढ़िया से देख लिहो, सुन्नर ही हमार पतोहिया। अरे हाँ हो बड़की जिज्जी, पतोहिया तो सुन्नर है बाटे, कौनो कमी नाई है। अरे सुन्नर भय से का भवा बहिनी, सुन्नर तो महुरा हुअत है, कम से कम गुनो सहुरा तो चाही, बस खाली सुन्नर हो जाए, बस होई गवा काम। अरे ई में काहे कहा तू चटकीला बहिनी, हमार पतुआ बहुत सहूरदार ही, अतना सहूर है ओकरे कि पूरे गाँव में केहू के पतुआ के ना हुए। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, उ तो देखाइन पड़त है। ई बताए तो जब दुलहिन केहू देखे आवत है, तो उनकर गोड़ दुलहिनिया छुअत हइन, नमस्ते नाय करते दूरिया से। और तो और, आपन कपड़वा नाय ढाके हइन, भक खरेस खोल के चली आए हइन। अरे काकी, आज के जमाना में यहाँ गोड़ के धरत है, सब नमस्ते करत है, आज के फैशन है यह, और कपार के ढाकत है, सब ऐसे खोल के आवत है, नहीं तो गंवार थोड़े ना है। अरे बहिनी, इस फैशन में कहीं आग लगे बढ़ जाए, ई कौन फैशन हुआ कि ससुरारी में यहाँ पर मूड़ ना ढाको और अपने से बड़े के गोड़ ना धरो? अरे दुलहिन, नमस्ते तो अपने बराबर वालन से करा जात है, और अपने से जे बड़ा हुआ तेका गोड़ धरा जात है। अरे काकी, टेंशन ना ले, अब जब तू सब आइबा, तो तार सबके गोड़ा धरा, नमस्ते ना करब। अरे यह हमार बहिनी बोलल हम तो बहुत तेज है, देखते हो कैसे टपर टपर बोलते हैं, हम सब बोल के सौहा नहीं होइत है कि जवाब झट से दियत है। देखे चमेली जिज्जी, दुइये चार महीना में है ना, बड़की जिज्जी के यहाँ उठाए उठाए के पटके, यही अंगना में उनके हुए खूब पटकी के पटका। हाँ? अरे दुल्हनिया, तनका गौनई उनई सुनावतियो, तो जाने थी पढ़े लिखे आयो, गुनी ढंगी आयो। हाँ, हाँ, बड़की जिज्जी कहतू ना, पतोहिया सुनावे कोनो गौनई। अरे हाँ, हाँ, गाना हम गा ली थे, कहा तो सुनाई। अरे पतोहिया, कोनो गौनई याद हो तो सुनाई दे अपने काकी वाकी कहिया। हाँ, हाँ, अम्मा याद है हमरे। अरे तो सुनाओ बहिनी, तब तो जानबा कि तहार माई गौनई उनई तुहे सिखाए हैं न। पानी में चीनी जैसे घोले राजा जी, आ पानी में चीनी जैसे घोले राजा जी, कमरिया गोले गोले, हाँ, कमरिया गोले गोले, कमरिया गोले गोले, गोले गोले डोले राजा जी, कमरिया गोले गोले, कमरिया गोले गोले, कमरिया गोले गोले, गोले गोले डोले राजा जी। हाँ? अरे मोरे बप्पा रे बप्पा, ई कौन गौनई हुए दादा? कमरिया गोले गोले, गोले गोले डोले राजा जी। अरे मोरे बहिनी रे बहिनी, तहार माई तुहे कौनो और गौनई नाई सिखाए हिन का दादा? सिखाए हिन काकी, कहा तो और सुनाई। अरे हाँ, हाँ बहिनी, सुनाई दियो, काहे बाकी रहे, वह सुनाई दियो। 24 घंटा घूंघट मा अम्मा जी हम रहब ना, मॉडल के कन्या होई, अतना सासत साहब ना, ससुर भसुर के आगे पर्दा मा लुकाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई तो लजाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई तो लजाई काहे। रे मोरी मैया रे मैया, अब तो गयू बड़की जिज्जी तू काम से। अरे नाई रे चमेलिया, गौनैया तो गावत बाय पतोहिया, वही में जब गौनैया चली है तब का करे बेचारी। अरे काकी, भाई एक ठो आउर जानी थे, कहा तो सुनाई देई। अरे नाई दुल्हन, दुई ठो सुनाई, हार्ट अटैक आवे से बच गयन। अब जो और सुनाई देबे एक ठो तू ना, तो जान जाओ कि यहीं से हम निखरिन लियब। अरे हे बहिनी झिनका चमेली, जौन 100-200 लाए हो ना, बड़की जिज्जी के पतोहिया के दई दियो बहिनी, ना तो जो कहूँ एक आध गौनई और सुनाई देहे ना, तो हम सबही यही जाने रहो कि ऐसे निपुरिन जाब। ए बहिनी, तू सब काहे भागी जाते है? कम से कम लड्डुइया तो ले ले, दुल्हनिया देखे आए रही हो। अरे नाई, नाई बड़की जिज्जी, हमरा शुगर भा बाय, हम ना लेबे लड्डू वड्डू। हाँ? Oh, no, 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 no.